आजकल के सरकार बहुत भ्रष्ट होइ गया बा, जाने कि नाहीं? सही कहत है। और ये देखा, जगह जगह पे पेपर लीक होइ जाता है, और न कतौ नौकरी बा, न चाकरी बा, सरकारी जौन बा, बड़ा भ्रष्टाचार मचा बा, समझे? यार, इतनी बेरोजगारी देखत है, नौकरी सर्विस मनई कहाँ जाए? कहाँ जाए, बेरोजगारी फैले, सब मरे लगे हैं भूखा जौन का भैया? तू सब का हो? कॉकरोच पार्टी से है का? कौन पार्टी? Cockroach party. हाँ, हाँ, हाँ। का मतलब नेता बना है तू सब है? अरे भैया, अध्यक्ष है ना पार्टी का। कॉकरोच पार्टी का अध्यक्ष है? हाँ, अध्यक्ष है। अच्छा, एरिया के जिला अध्यक्ष है नहीं। अच्छा, अच्छा, कॉकरोच पार्टी। हाँ, हाँ, अध्यक्ष, कुछ काम होई बताया। अरे, बड़ा बतलात रहा कि दोनों आपो जने ज्वाइन होबा का एमें? अरे भैया, हम कॉकरोच पार्टी ज्वाइन होब, तोहे सब का दिखात है, लखैरा दिखात ही हम? अरे भैया, इतना बेरोजगारी बा, आपो आवाज उठावा सरकार के खिलाफ, देखत है कि नौकरी सर्विस ना मिलता है, हम सब परेशान है यार। अच्छा, सरकार के खिलाफ आवाज का उठउबा है? सरकार में कमी का भी बतावा हमें। अरे राव, तोहे सरकार में कमी ना लागत बा, सरकार में कमियो ही कमी बा। पेपर लीक होइ देखत है, नीट के पूरा छात्रन के पूरा जान लग जिंदगी नाश होइ है, पूरा साल भर के पढ़ाई बेकार होइ है। तू सरकार के बड़का पक्ष ले वाला बा, लागत है सरकार के चमचा लागत है ने, बीजेपी वाले पक्का लागत है। चमचा देखा हाँ। नाई है, मोछ के हम हमार कहे के मतलब हमें केहू से नाराजगी ना आई, लेकिन हम कहते हैं अगर पेपर लीक होता तो सरकार के कमी बा। तब केकर कमी बा? हमार सबके कमी बा? अरे हम कहते हैं जौन तोहार कुलपति हैं, जौन प्रधानाचार्य हैं, उनके सब कमी से लीक होत पेपर। तो तू सभे ई ना रुके, तू सभे वही बिना परेशान है, खाली तोहे सबके बेरोजगारी कहत है ना, ये दिखावत है ना। और का दिखावत है? तो खाली सरकारी नौकरी ही रोजगार होत है। अब और का, जौन बा प्रॉब्लम वही बतावा जाए कि और का बतावा जाए? का हो? प्राइवेट ही नौकरिया कौन बड़ी अच्छी मिलत बा? ए यार, इतनी नौकरी प्राइवेट में एक चुटकी बजावा कहत नौकरी तो हम सब दिवाई हम चला। चुप रहा, दुनिया के हम सब परेशान होइए, कतौ रोजगार ही नहीं, नौकरी नहीं मिलत बा। कहो। अगर कहाँ मिलत आ? अगर रोजगार इतना ही मिलत होत है, हाँ। तो करोड़ों युवा रोड पे ना होते, समझा कि नहीं? बात तो सही है। अरे जेके आवश्यकता बा, उ नौकरी ढूंढता, नौकरी पावता। अब नौकरी चल के घरे तक ना आए। नहीं, तू देवाई देबा नौकरी? नौकरी करबा? चला, बह देवाई हम, खड़े खड़े। देवाई देही हो, ए? ए, कुछ न करिए, बौकत भर है ना, कह के देख ले एक दाई ने, चल एक दाई कह ठीक बा, चला। देवा वही। नौकरी करबा? बिल्कुल करब। चला। वॉचमैनी करबा? तोहार दिमाग में खराब बा? लगा, या लगा, ग्रेजुएट के ग्रेजुएट। तोका वॉचमैनी और गाड़ी वाला आदमी लागत है, तोका नीचे से ऊपर तक आदमी देखत, देख के बात करा करा यार। अच्छा, वॉचमैनी न करबा? वॉचमैन न करबा? अरे यार, पोजीशन तू ना देखत है, हमार जौन बा, कहा था, वॉचमैनी करबा तो चलो, ठीक बा। भांग खाया। कहता है, एमबीए किए है, तुम्हें लगा था वॉचमैनी करत है? ठीक बा, वॉचमैन न करबा? न करबा वॉचमैनी, चलो, सिक्योरिटी गार्ड के नौकरी करबा? अरे राजू, नहीं तो तोहका सबके ऐसे लागत और कोनो नौकरी ना तोरे पास, सिक्योरिटी गार्ड, वॉचमैन, ये कुल करबा यार, पढ़े लिखे ग्रेजुएट आदमी हम सब ये कुल करब? अरे सिक्योरिटी गार्ड के, के कहत हिन जानत है? हाँ, वो जौन हाँ। डंडवा लेके बैठा था, पिट, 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 पीटा था इन वॉचमैन वाले। अच्छा, गुड। अरे, अच्छी बात। वॉचमैन गार्ड एक ही होत लगभग। ठीक। भैया, तू एमबीए के है? हाँ। मास्टर बिजनेस ऑफ एडमिनिस्ट्रेशन, ना? हाँ, हाँ। तो भैया, ग्रेजुएशन है? हाँ। आर्ट साइड कि science side, commerce? Art side. Art side, good, very good. दुनू जने हमें सिक्योरिटी गार्ड का स्पेलिंग बताई दे बस। Security guard spelling? हाँ, सिक्योरिटी गार्ड। एस, आई, हाँ। सी, हाँ। ओ। होई गे, होई गे, बताई चुके। अरे, तो डी अगवा बा ना, का बताई बा नी? डी? हाँ। अरे, डी माने का होत जानत है? हाँ। का होत डी माने? सिक्योरिटी। सिक्योरिटी होई गे कल्याण। तब अब कहबा कि सरकार कमी, हम बेरोजगार हई। कौने स्कूल से तू एमबीए किहे रहा भैया? मड़ैया कॉलेज। वाह, वाह, मड़ैया कॉलेज। तू भैया कौने कॉलेज से ग्रेजुएशन किहे रहा? गौ पाठशाला, अवध यूनिवर्सिटी। अरे, अवध यूनिवर्सिटी हो, गौ पाठशाला। फिर? बहुत अच्छा, बहुत अच्छा। तब ये अच्छा स्पेलिंग बताया है। अब कहबा सरकार के कमी बा, सरकार पेपर लीक करावत, ई करावत, ऊ करावत, आपन कमी न ढूंढबा, खाली सरकार के। को हमारे सुन के कौन कमी बा यार, ये फालतू बकत है। ले। अरे, तू ई बतावा, तू नेतागिरी करत करत तोहार दिमाग खराब। भ्रष्ट होइ गया बा, भूसा भर गया बा दिमाग में। हम नेतागिरी ना करत हई, हम सच्चाई बतावत हई। भैया, तू सभे जवन बा, जब सिक्योरिटी गार्ड का स्पेलिंग नाई बताई पावत है, त तू सब नौकरी न कई पावत जाबा अब। आ तोहई सबके हमरे कंपनी में सफाई कर्मी का भी नौकरी न मिल पाए, न वॉचमैनी करे न तैयार है, न सिक्योरिटी गार्ड। और पढ़े है, जौन बा क्वालिफिकेशन बतावत है कि हम एमबीए और ग्रेजुएशन के है। ए, चला हो, ये नेतागिरी करत इनका दिमाग खराब है, होइ चुका है ना अंधभक्त एकदम, समझा? भूसा भरा बा इनके दिमाग में। हमारे भूसा नाहीं भरा बा, तो उ सब जौन कॉकरोच पार्टी के मेंबर बन के टहरत है ना। मेंबर ना है, नेता है। वह, तोहार सब मोहना कॉकरोच की नाईं है। जिला अध्यक्ष है। हमहू अध्यक्ष है, चलो। अध्यक्ष है, हम उपाध्यक्ष है। तबे कॉकरोच की नाईं, तोहार सब मोहना ही बा। जा तू भागे, भागे यहाँ से, भागे ना भाई, निकल ले तो। अंधभक्त है एक नंबर। बड़का नेतागिरी करही कॉकरोच पार्टी के।